छिरिक दियो, कुल खरी जर जाए। नाहीं सुनेन, अब एतना खर होइ गया मेड़ी पे, कुल धान छाए लियत है। अब हम दिन भर खुरपी लइके दती रही ऐसे। अपना ताके नाहीं है खेते मइहाँ। यह बोलबो हमार बेजान रहत है कि मोटका बहुत बोलत ही। जब हमें करे के परी बहिनी, तो हम बोलब नाहीं? अब ना निराई, दवाइयो नाहीं छिड़का है, तो हुआ एक्को धान? मर मर भर्ती लगा के बैठाए हन, कौन फायदा हुई हमरे बैठाए? सुबेरे चाय पानी बिना पिए चली आए ना खेते। ई जून होई गया भाई, एक्को जनी देखाए नाहीं परी है कि चली निरुआए लिया, अब बड़की जीजी खती कुछ नहारी पानी लिहे चली। अब जाना तो भैया बहिनी दिया है के गरू हैं, बैठ नाहीं पाई था समसे, कोनो मेर के बैठ के निराई था दिन भर। सुबेरे ललकी दखिनैया छत पे सूती रही, बूढ़ा उठ के चली आई हैं वहीं से, को आखर नाहीं बोली हैं। अब बहिनी हम छत पे चढ़ नाहीं पाई था, रात बिरात आनी पानी आवे तो के उतर के आवे, कहूँ गिर ऊपर हाथ गोड़ टूट जाए। ई करती बहिनी हम छत पे नाहीं जाई था, नीचे में सोई जाई था, तनी भर गर्मी लागी और का होई। अब बूढ़ो छते पे सूतत ही, उठ के आवे लागी हैं सुबेरे, ललकी दखिनैया नाहीं गोहराई हैं कि चलो नीचे में कुछ करो काम बूत। आई हैं नीचे जैसे सुनावे लागी हैं हमें, अरे सूत लियो, सूत लियो सब घरिया भर, खेत धई दियो आग जरी जाए, का करे निरावे जाबो केहू जनी, सबके मेहनी लाग है, सबके मेहावर लाग है। बहिनी निचवा के का सुनावत रही, हमही तो सुनावत रही तू, हमरे जंगरा भारू है, हमही आई कुल करे खेतवा मइहाँ। ऐसे जो सोझे कह दिए होती कि मोटकी उठ जा खेतवा निराए ले, बेकार हो जाई धनवा, तो हम ना आई बहिनी। जैसे हम उठे ना, दतुई कई के खुरपी उठाए लिया ना, तैसे चुपाई गई हैं। अब वही दुई जनी का जनी कब उठ के आई हैं नीचे, और काव करत ही, अबही तक नहारी पानी ना कोनो चीज लेके आए पाई खेते। तो ये घर के कहानी है हमरे बहिनी, कही तो सभे जाने और ना कही तो केउ नाहीं जानत। घरे धान बैठा के नाहीं वरान, तैसे दुनो जनी सपरे लाग रही नइहरे जाए करती। तो हम ये इतना कही दियन कि धनवा मइहाँ दवैया नाहीं छिड़का है और निरावे के परी, तो अकेले हम केतना निराइब, तोहरे दुनो जनी नइहरे जात हियो। पंचमिया न चराए दियो, तब चली जाओ दुनो जनी, निरवाई लो धनवा। तो देवरनिया हमार बोलही के रह गई बहिनी, बूढ़ा हमरे आगे में चिल्लाए लागी, काहे ओने नइहरे ना जाए, तू ही नइहरे खाली जाए के जानत हियो। हमरे बड़े गुस्सा लाग गए। हम कहे पठे नाहीं देती बूढ़ा, चलो निरवाए संगरिया, का करे खा हम्मे। तो बहिनी बूढ़ा जानी कि हम्मे निरावे परी, तब नाहीं जाए दी दुनो मिलिन के। तो कौन फायदा है, रहे और चाहे न रहे, जब निरावे आवत नाहीं दुनो जनी। अबे अइहाँ कहूँ 10 मिनट निरवइहैं, ओकरे बाद दोपहर होइ जाई, घरे जाए जून। जब बनवारी कहलका मान लिए, तो का करे हमारी दसवे हुए। जो धान बैठावत के मेड़ी छिड़क दिए होते दवाई, तो का करे न रखुआ आज निरावे खरती। लेकिन काव कही बहिनी, एक्को बतिया नाहीं सुनत है, दिन भर वो चौराहा रखइहैं। घरहू जो 2-4 घंटा रहा तो घर खलिया जाने। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, आई गई भतार काटो, मान ही बड़की जिज्जी का। अब बहिनी कुछ लइके नाहीं आई चाय पानी, छुच्छे हाथे आई, खुरपियो लइके नाहीं आई, काव करे आई? बड़की जिज्जी खुरपिया लइके आई हो? मने खुरपिया लइके नाहीं आई तो निराइत कैसा है? अरे हमार वाली खुरपिया जौन सब निरावत रहन, हम आपन वाली जहाँ धरे रहन उठा के लइके आए हैं, तोहरन का नाहीं जानत कहाँ धरे रही। हम दूसरे खुरपी का करब, दुई खुरपी से निराइब का? घर में देखियो जहाँ धरे रही हो कि चली दियो हाथ उठाए वहाँ से। इतना जून की आई है, चाय पानी नाहीं बना रहा भाई, छुच्छे हाथे चली आई है, ऐसे रहब हम? अरे बड़की जिज्जी, आज चाहवा कहाँ बना, चीनिये नाहीं रहा। कलिया चौराहा पे जात रहन तो तोहरन के नाहीं बतावे के रहा कि सामान नाहीं है। जब एकदम ओराई जाई तो कौनो चीज बतइबो, तो मने उपास ही निराइब दिना भर हम, मरे खाए हम। बड़की जिज्जी, बड़कनू के फोन लगाएन रहा कि चीनी नाहीं है, लेते आओ, चौराहा पे गए हो, तो कहिन ठीक है, लइके आई थे। तो हम कहन चली तौलिक निराई, अब दखिनहा बना बना के लइहैं चाहवा। अब फिर घरे जाओ दौरी खुरपी हेरे, तब आओ लौट के, वैसे दिने बीत जाए। तू निराओ मोटको, हम नाहीं निराई पाई, ई दिना भर मरब नाहीं, जान के खुरपिया लेके नाहीं आए हैं। जाई ले आई बड़की जिज्जी खुरपिया, तब आई निराई। अब ये देख लियो भैया बहिनी लोग, ई जून होई गए ठियल मठियल करत इनके दुनो जनी के। अब ये दुई जनी का अइहैं, का निरइहैं, तब तक हमहू घरे जाके पहुँचब। बैठ के ही समझाब, अइहैं तो निराइब और नाहीं अइहैं तो नाहीं निराइब। अरे बड़की जिज्जी, खेतवा में अकेले का करत हियो? अरे का करब चटकीला बहिनी, देखत हियो खर लाग है। दवाई हमरे धान बैठत के नाहीं छिड़किन मेढ़ी पे, मारे खर के धान मुने लियत है। अरे बड़की जिज्जी, खेतवा खाली रहा तब्बे मेढ़िया छिड़कुआ दिया रहा तुहाँ दवाइया, एक्को खर नाहीं जामत। कहे रहन बहिनी, लेकिन उ बनवरिया दहिजरक पुत हमार बतिया को मानत है, जनते ही हो। ओका तो खेतवा नाहीं कहियो आवे क है, काव जाने कितना मेहनत लागत है खेतवा में। अब देखो 5-6 दिन से निराइत है, उ किनारा कुल चिकना है ना, अब यार किनारे पे मेढ़ी पे लागन आज। तो मने अकेले कितना निरइबो? ललका दखिनहा के नाहीं चाही कि चली निरवाई लिए? अरे चटकीला बहिनी, काव कही, उन्ने दुनो मिलिन के, एक मिली हो छुच्छे चली आ रही बिना खुरपिया लिए, अब फिर गई है खुरपी आने, अब वो कहिया लौटी, ओको निरवाई। और दखिनहा आई, अबे खाना पानी बनावे में बाजी, अबे चाय नाहीं हमरे बना है। भागो बड़की जिज्जी, तोहरे घर के लीला तौरन दिया है। मने हमरे सबके खाना कब के होई गई, तोहे चाय नाहीं बना? खाना हमरे होई नुकसान होई, चिनिये नाहीं रहा, चहिया का बनइहैं? अब एक जने लइका अइहैं चौराहा पे की तब बनइहैं वही लागे। काल चौराहे पे जात रहन तो नाहीं कहिहैं कि चीनी वरान है। अब आज सुबेरे जब बनाव भया तब देखिहैं दुनो जनी। तब फोन लगाई हूँ उनके लगे, अब लइके अइहैं। तब बहिनी दुपहरिया चाय बनइहैं तो हम खेते में लाई दिहैं तब हम पियब। अब बूढ़ा तोहरे नाहीं देखात ही बड़की जिज्जी, हसाइत कहाँ रहत ही? घर ही है चटकीला बहिनी, कहाँ जइहैं बूढ़ा? मने बूढ़ा नाहीं आ पावत ही, बैठे बैठे तनी भर निरावा करे। बूढ़ा धान नाहीं निरइहैं अब, दुइ दुइ बेटवन के बम्बई कमात है, एक ठो घरे रहत है, वो धान निरइहैं? अरे चटकीला बहिनी, हरिया ता कही, ये भतार काटिन हम्मा कति खाना वाना लेके आवत ही। ई हम रहब दिन भर आज का घरे नाहीं जाब? हाँ बड़की जिज्जी, उन्ने तो खुरपी उरपी लिहन नाहीं ललकी दखिनहिया, चुपचाप आवत ही। लागत है कि खनवा दिए तुहें खाली आवत ही, खनवा दे के हमरे चली जाब घरे, अब तू अकेले रहो ही। घरे रहा अपन खाना पानी भतार काटो लोग, हम बना के खाई लेबे। या दिन भर चाय नाहीं दे पाई है, दुपहरिया खाना लेके आवत ही। देखो, हम घरे नाहीं जाब, यहीं रहब दिन भर खेतवा में। लेके लौट जाओ दुनो जनी, लेके आओ नाहीं हरिया, हमरे भूख नाहीं लाग है। चाय पानी नाहीं लाए पाई है अबही तक, आज दुनिया खाना लेके चली है। अरे काहे चिल्ला लागी हो बड़की जिज्जी, पहले देखो तो। का देखत है, कौन कौन नीक नोहर बना के लाई दुनो जनी, वो बिना हमरे करे बनाए ले गई। अरे बड़की जीजी, तुहे खत्ती हमरा स्पेशल बना के लेके आई था। अरे बड़की जीजी, पकौड़ी उकौड़ी छान के तोहर देवरनिया लेके आई ही, खाना नाई हुआ। हाँ चटकीला बहिनी, ये तो कौने खुशी में पकौड़ी उकौड़ी छान के लाई है? अरे सोची होइहैं कि बड़की जीजी अकेले निरावत ही, चलो चाय पकौड़ी दे आई। देखो बड़की जीजी का बना के लाए हैं हमरे। अरे अकिलिया तो पुरई गए कि खेतवा में बाय के तो चाय पानी चाहिए उन्हों का। मने चाय पकौड़ी बनावे में का करे बझाई गई? भुजा उजा ले आए होती, चबाए खाई लिए। जब तक तोहरे चाय पकौड़िया बनाई हुआ, तब तक भर में तो एक मिनट निराए होती। अरे बड़की जीजी, का करी, मजबूरी आइ गा बनावे खत्ती, तब रुक गए इतना देर तक। कौन मजबूरी आइ गा? दुनो जनी वहीं पे लपटियान ही सुबह से। बूढ़ा के बहिन बहनोई आए है, तब इतना देर होई, हमरे निरुआवे ना आए पाएन। खाना पानी हमसे कुल बनावा गए, पकौड़ी उकौड़ी छाना गए। तबे हम कहन कि कौने खुशी में लाई हम पकौड़ी खियावत ही दुनो जनी, चाहियो देवार नाई रही। ई बूढ़ा के बहिन बहनोई आवे के नाते पकौड़िया बना रहा था, महू पाई गए खाए के, नहीं हमार पनियो पिए के बदा नाई रहा खेतवा में। ये लइकन उठती ना दुनो जनी। अरे ललका दखिनहा, तोहरन केतना तो सोचही के चाही कि अकेले खेतवा में कमवा करत ही तो समय से चाय पानी दे आई। चटकीला जीजी, अब बोले भर ना, के दूसर के दई जात है, हमरे नाई देई थे, समझावे आए हैं। वही एक ठो बूढ़ी बाय अपन खेते में मरी जात ही करत करत, जात नाई कहियो बूंद पानी लेके, ओकर बिटिया ना लेके चली जाए तो आई हमरन का समझावे। जा पहले अपने बूढ़ा बुढ़ऊ पानी दाना दिए के सोचो, तो हमरन का समझाओ। हमरे इतना तो कई पइबो बूढ़ा बुढ़ऊ का तोहरे दुनो जनी। ये बड़की जीजी ना रहा तब देखी तो तोहरा बूढ़ा बुढ़ऊ कितना नीक से रही हैं। झगड़ा लगावे आए रही हैं। तरसी नाई हम झगड़ा लगावे खत्ती। हम तो जात रहन खेते, अपने बड़की जीजी के देखेन निरावत अकेले तो खड़ी होई गएन। जा बड़की जीजी, तोहार देवरान हुआ दादा, तू खाओ चाय पकौड़ी, हम जाई अपने घरे, नहीं हो जाए हमसे झगड़ा। का झगड़ा करिए भतार काटो लोग, बड़ी झगड़ा ही बाटी। नीक बात केहू कह दे तो तैसे मिर्ची लागत है दुनो जनी के। का मिर्ची लागत है बड़की जीजी? तू कहबो बूढ़ा कहिए, का सभे कही हमरन के? नहीं घरहू मनई कहिए और चलन तू सभे कही हमरन कैसे? भागो दादा, तरसी नाई हम तोरन के कहाई खत्ती। हमरे देवरान ही दुई ठू, तोहरे नेस नाई है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जानी तो तोहार देवरान कितना नीक है। एक्को दिन पटत तीनों जनी से तो और कान काव कहती। कहो कहियो बोलिए चाल नाई रहत है। अच्छा ललकी दखिनहिया, आप चुपाई जाती दुनो मिली कि नाई चुपाई जाती? भतार काटो लोग, तो नीक बात कही दे तो दुनो जनी के बहुत मिर्ची लागत है। हमरन के क्यों ना कहे कुछ बड़की जीजी? आसमान से उतरी हो दुनो जनी, के जाई कुछ कहे तोहरे दुनो जनी का। खाओ बड़की जीजी पकौड़िया, देखो केस बाय। अरे दखिनहिया, बूढ़ा का बहिन बहनोई कोनो कामे आए है कि टहरे घूमे आए है? अरे जीजी आए है बूढ़ा का आने। वो का बूढ़ा का आने आए है? अरे जीजी धान बैठवावे खत्ती आए है आने। उनके बहिन कहा थी चलो बहिनी हमरे बियावा काटा जाई, और लड़के पड़के बैठाए दी है। तो बूढ़ा का कहीं कहीं ऐसन बात है, चलो बहिनी बियावा कटाई देबो, का करी। असो घरे ना आई है खेते में हियाँ ताके, न बियाड़ा में आई है न बैठावत के आई है। बहिन क्या बैठुआवे जाती देखो। अरे बड़की जीजी हम कहन हमें जाए बैठुआ आई। कहती अरे तू का जाबो, अबही हम जाए लायक हैं, जब नाई रहब तब जाए सब जनी। अबही नाई जाए देती केहू का, और नाई रही है तब के जाई? जइहा उनका बिटिया बेटा और के जाई, हम तो नाई जाब। पकौड़िया तो बहुत महकत है रे ललकी दखिनहिया, केस बना तोरे खाए पिए कि नाई? अरे बड़की जीजी जस बनाए भए हैं तस लइके तोहरे लगा आए ना हमरे दुनो जनी। अभी हमरे कुछ नाई खाए पिए हैं। काव कही हमें दुई मिलिन का? ये भतार काटी न भैया दुनिया भर ना अपना खाई पी, ना केहू दे पाई, और ना खेत निरुआए पाई। वही घर ही घुसुर घुसुर कान काव करत ही। अब जाओ दुनो जनी, खाओ पियो, माजो धो, ऐसे दिन बीत जाई। अब निरावे का अइबू, हमें अकेले मरे दियो ही खेतवा में हियाँ। नहीं बड़की जीजी, जाई हमरे चावा पी के जुरते चली आई, तब जाओ दोपहर में तो मास सहित लियब। अरे अब केस दोपहर होई ललका, अब देख लियो कहाँ गए दिन। औते जात बीत जाई दुनो जनी का, अब ना आयु, घर के काम बूत ओरवाई लियो, हमहू थोड़े निराई दे और तब आई। जल्दी ना आई तो बूढ़ा गुस्साई जाइए कि हमार बहिन बहनोई आए रहे लेकिन आइस नहीं खेते से। ठीक है बड़की जीजी, थोड़े निराई के और चली आयु, आ जाई संझक निराई लिया जाई। हाँ हाँ जाओ दुनो जनी, चाहे जौन हो बहिनी, पकौड़िया खाए मिल गया, हमें यह कुछ चाहिए। तो सोचे रहे कि अब फोन लगा के बनवारी से कह देब समोसा ले आई हैं, लेकिन अब पकौड़िया पाई गए तो का करे समोसा वमोसा, कहा बिहान कह देब समोसा लाए के।